हरे रामा बहे पवन पुरवैया, बड़ा निके लागे रे हरी, बड़ा निके लागे रे हरी, बड़ा निके लागे रे हरी। कि हरे राम बहे पवन पुरवैया, बड़ा निके लागे रे हरी। सोन के थरिया में जेवन परोस्यो, सोन के थरिया में जेवन परोस्यो। कि हरे राम जेवन ननद जी के भैया, हमार लगे सैया रे हरी। कि हरे राम जेवन ननद जी के भैया, हमार लगे सैया रे हरी। दखनाही, ए दखनाही, ललका, ए ललका, भतरा काटे लोग खर्राटा मारते हो, देख माई लोगन के। अरे ना जीजी, सुतन तनिक भर आँख लाग गए। अरे जीजी तू गाओ, हम पुरवावत हई। अरे का करे जीजी, ऐसे दिया था टाइम आइ गए बा ना कि राम जाने हाथ गोड़वा ऐसे आंगरत है, और जैसे खटिया पर लेटा वैसे राम जाने कब खर्राटा लेवे लागे, पता ही नहीं चलते। तब का कहो कि बड़की जीजी तू गाओ, हमरे से पुरवाई थे, वो तोहर नकुना पुरवावत बा खर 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 कह के। अरे जा भतरा काटो, अब ना गायब ना बजायब, हमहू जल्दी चुपचाप मार के सूत है। हे ना जीजी हे, तनी गाओ, तनी गाओ थोड़ा भर हमारे जीजी, गाय देबो तनी मन मनसाइन हो जाता, बड़ा नीक लागत है मोरे जीजी। अब तो हम नाई गायब, चाहे ललका गावे चाहे दखनहा गावे। हे बड़की जीजी, जोन गाना तू गाए रहे वो गाना हमहू गाय दी? अरे भक, नाही रे नाही, कुल गाना ना गाए बार बार, भैया बाबू लोग के नीक नाही लागत हुआ गाना बार बार सुने पर। हाँ, कौनो नया गाना गाओ, नया गाना। ठीक बा मोरे जीजी, तब कौनो दूसरे गाना गावत हई। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाली, साड़िया पहिने जब निकली दुआरिया, साड़िया पहिने जब निकली दुआरिया, ससुर ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले। वाह रे ललकी वाह, बहुत जबरदस्त गाना गावत है रे। सही कहूँ मोर बड़की जीजी, ललका जीजी बहुत गजब गाना गावली है जब भी गावत ही। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले, साड़िया पहिने जब निकली दुआरिया, साड़िया पहिने जब निकली दुआरिया, ससुर ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले, साड़िया पहिने जब निकली अंगनवा, साड़िया पहिने जब निकली अंगनवा, जेठऊ ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले। सही मोर बड़की जीजी। अरे ये भतरा काटो, अब्बे गनवा गावत बा ना, टिपिर टिपिर बोलबू ना तो एक लात मारो, अब्बे जाए भराए जाबू। अच्छा नहीं, अच्छा नहीं मोर ललका जीजी, हम नहीं बोले, तू गाओ, गाओ। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले, साड़िया पहिने जब निकली अंगनवा, साड़िया पहिने जब निकली अंगनवा, जेठऊ ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले, साड़िया पहिने जब निकली ओसरवा, साड़िया पहिने जब निकली ओसरवा, देवरू ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले, गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले। गोरे बदन पे नीली साड़ी, ओ साड़ी वाले, साड़िया पहिने जब निकली ओसरवा, साड़िया पहिने जब निकली ओसरवा, देवरू ने मारा हंस के ताली, ओ साड़ी वाले। वाह ललका बहिनी, तुहे माने के परी दादा, हम तो जानी तोरे कुछ नहीं आवत हो, लेकिन बहुत गजब गाना गाऊ बहिनी, बहुत गजब गाना रहा। ललकी, ये ललकी, दखनहिया, दखनहिया ये। पता नहीं कहाँ कहाँ कुल चली गई दादा, कौनो बोलतो नहीं है। ए मोटकी पतोहिया, ए मोटकी पतोहिया, कहाँ है रे? अरे सोए जा जीजी, सोए जा, बुढ़ऊ आवत है। हो देखा तीनों नानी लोग के, वहाँ खेत में बिया उखाड़े के बा, इनका सब खर्राटा सुतत है यहाँ, कौनो चिंता नाहीं बा खेती बाड़ी के। हाय रे बप्पा, हाय रे दादा, ई देखो इनके सबके लीला। कहे के नाहीं चाहिए, हमरे घर में पतोह बड़ा अन्हेर करे हिन, बाप रे बाप। मने कहे के पतोह एतना समय ले सूतत होइहें या धान रोपनी के साइत में। उठ रे, या तीनों नानी लोग, उठ रे, का करत है? उठ, उठ। जैसे फटा ढकरत हैं, मगरमच्छ ढकरत हैं, खां खां। रह जा, तोहरे सब ऐसा ना उठबे, तोहरे सबके मरद के बोलाई तब तोहरे सब उठबे। अरे ये ललका जीजी, ये बड़की जी, उठा हो, बुढ़ऊ आ रहन, डांट ओट के गा हन। लागत बा ना, कलुआ के पापा का, झिनकुआ के पापा का, सलोनिया के पापा के बुलाए गए हैं। उठा हो, उठ जल्दी सब जनी। हम तो उठी है देखनहिया, लेकिन बड़की जिज्जी जगा, बड़की जिज्जी का। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। का हो रे, तहन पिया पिया चिल्लात है, सूते ना देते हैं, नहीं क्या है? अरे बड़की जिज्जी, बुढ़ऊ आए, बुढ़ऊ चिल्ला गई ना, पता नहीं काइन का, काइन का, हाँ? और जात हैं झिनकुआ के बप्पा कप्पा सबके तीनों जन के बुलावे, कब्बे देखो का करिहे आज जाने भगवान। अरे भतरा काटेन, जल्दी उठ रे, जल्दी उठ, भाग के चली खेतवा में। हाँ मोर बड़की जिज्जी, भाग चलो खेतवा में, नाहीं तो हमरे सलोनिया के पापा अइहैं ना, राम जाने एकदम सटहा ढलिहैं सोटवा लइके। अरे जाओ ललका जिज्जी, तुहैं तो सोटवा लइके सटहरिहैं, हम्मे तो राम जाने कलुआ के पप्पा झोटवा उखार उखार मारा लेने। बक भतरा काटिन, तुरहन के तो वैसे मारथिन, लेकिन हमरे झिनकुआ के पप्पा ना रामो राम कहत है, पटक पटक मारा लेन, घेराए घेराए मारा लेने। सही मोर बड़की जिज्जी, सही में। अरे ये भतरा काटी, तोहन का मजाक लागत बा रे, चल जल्दी खतम चल रे। हाँ हाँ जिज्जी चलो, मोर जिज्जी चलो जल्दी से। भागो भागो बड़की जिज्जी भागो। हाँ भैया बाबू लोग भाग ली ना तो राम जाने हमरे सबके मरद या हमें मरिहे जाने भगवान कि धान बैठावे लायक नाई छोड़िहैं। भैया बाबू लोग पहिले भाग के जात है नहीं नाते कि जब झिनकुआ के बप्पा अइहैं देखे कहिहैं ना नाई बा, एकरे मतलब कि हमार दादा झूठ बोलत रहन, तब तो हमरे झिनकुआ के पप्पा और लाइहैं खेत में चाय समोसा खियइहैं दबो दब। अरे ये मोर बड़की जिज्जी बकवास न करो, जल्दी जल्दी भागो नहीं तो आ जाइहैं। अरे जिज्जी, ये मनाओ कि बीवा उखाड़ लेवा गा, ढेर मनई रहन 2-3 बीघा बैठा भर के, ना तो हमारे जिज्जी लोह लाग जाता आज यह घामा में। अरे हमारे जिज्जी अगर मजूर होतन ना तो राम जाने रियंगे रियंगे बीवा उखाड़तन बैठत 3-4 बीघा 3-4 दिन में। हाँ जिज्जी, ऐसे तो एक साल हमरा धान बैठत रहा, अब मजूर राखे रहिन, घर के मनई नाई गए रहिन। ओ हमारे जिज्जी, कुल मजूर आराम से निश्चिंते बैठ के उखाड़े और खेत में अइबा करे, चाहे समोसा ब्रेड है, कुल धई के दाबा करे, कौन टेंशन बा? अरे ललकी, अरे बुढ़िया, बुढ़िया कहे के नाई चाहे ना, जब हमरे सब नाई रहन, तब दुनिया के मजूर लगावत रही भतरा काटी। अब कहियो नाई मजूर लगावे पड़त, जब से हमरे सब आई गए ना, कहियो कहत कि करे पतोहिया ला का दू ठी मजूर के दी, कब्बो नाई कहते हैं। और हमरे सब भाई एक दिन में उखाड़ू लेके, एक दिन में बैठाऊ लेते हैं। और मजूरवा, मजूरवा राम जाने 2-4 दिन लगा देतिन बैठा में, उखाड़तिन धीरे धीरे, फिर बैठावतिन धीरे धीरे, हाँ। और तब तब बूढ़ा के एकदम छरछरी बराला। हाँ मोर जिज्जी सही कहत है यू। अच्छा या कलुआ, त यहाँ बीच में बैठना चुपचाप मार के, जो जो चौराहा पर से कुछ ले आए और पान लगवा लाए, जे जनी है। अरे मोरी माई, के पान खाई, के पान खाई, हाँ? हम ना जब पान लगो, हाँ, ना तो हम जाए दादी से कह दे कि दादी हो, मम्मी हमें भेजत रही पान लगवावे के, पान खाई है मम्मी। बहुत हरामी है दहिजरा पुता, बहुत हरामी बा। अरे ये चंपा बहिनी, को गाना ना गाओ बहिनी, नीक नाई लागत बा वैसे खेतवा में सुनसान। अरे का कही भौजी, हम्मे ई कुल गाना उना नाई आवत भौजी हो। अच्छा कलुआ, तही कौनो गाना गाओ तो, कौनो बढ़िया गाना गावे, जैसे देह में फुर्ती आवे, फुर्ती। हाँ कलुआ गाओ, गाओ गाना बेटा गाओ, कौनो बढ़िया गाना गाए तो। मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना, घर सिवनवा होई गना, घर सिवनवा होई गना, मेघवा कूदे कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। अरे पिया हमारे काहिल होई गे, जलहर भये छजनवा। अरे पिया हमारे काहिल होई गे, जलहर भये छजनवा। अरे मेघा नक्षत्र घेर के बरसे, चुए सार बकनवा। हम मेघवा बोले कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। हम मेघवा बोले कोनवा कोनवा, घर सिवनवा होई गना। अरे चटई बह के तरन लागे, तौली बहे अंगनवा। अरे चटई बह के तरन लागे, तौली बहे अंगनवा। अरे जाने कहाँ पीरा बह गे, जाने कहाँ बेलनवा। अरे जाने कहाँ पीरा बह गे, जाने कहाँ बेलनवा। भौरी काटे मोर सजनवा, घर सिवनवा होई गना। भौरी काटे मोर सजनवा, घर सिवनवा होई गना। वाह वाह कल्लू, वाह वाह कल्लू, बहुत गजब गाना गाए हो कल्लू। अरे बड़की अम्मा, अबहिन गनवा और है, बीच में कूदत है यू। भक दहिजरा के पूत, मने तोर हम वाह वाही करत है, तारीफ करत है, तो के हमें कहा ते कूदे के रे बिचवा में। देखत हू ललका, देखत हू ललका बहिनी। अरे जाए दो बड़की जीजी, लड़का हुआ लेकिन गावा था बहुत बढ़िया। अरे घोर घार के लपसी होई गे, जतना रहा पिसनवा। अरे घोर घार के लपसी होई गे, जतना रहा पिसनवा। अरे सिलिया बेचारी पनडुब्बी मारे, पीछे पड़े चिखनवा। अरे सिलिया बेचारी पनडुब्बी मारे, पीछे अच्छा चलो, अब गाना बजाना बहुत होइ गया, अब चला, अब चला भाई, बियवा तैयार होइ गया और बियवा खेतवा में पहुँचल गया बाटे, और चला बैठावा जाए, नहीं तो राम जाने बड़ा बेर होइ जाए। चला, चला।